हाँ, तो नमस्कार, प्रणाम दोस्तों। आज दीपावली के शुभ अवसर पर बंटी भक्ति जागरण ग्रुप व फतेहपुर स्टार बॉय अवधी कॉमेडी चैनल की तरफ से आप सभी देशवासियों को हार्दिक शुभकामनाएं। दोस्तों, आज हमारे टीम के जितने भी कलाकार हैं, बंटी भैया द्वारा टीम के मैनेजमेंट को देखते हुए सभी को दीपावली के शुभ अवसर पर मिष्ठान वितरण व टी-शर्ट भेंट सभी कलाकारों को देते हैं। और इसी तरह आप सब जैसे प्यार दुलार हमारे चैनल को देते हैं, देते रहें। ढेर सारी शुभकामनाएं। धन्यवाद भैया। ला भैया। ले भैया। दो। भैया, ये हमरे टीम के बहुत बढ़िया कलाकार हैं, तो ये मने हमारे से बड़का भाई हैं। तो भैया के हम टी-शर्ट और मिष्ठान दे के स्वागत करते ही। हैप्पी दीपावली। हैप्पी दिवाली। हैप्पी दीपावली। और दूसरा मेंबर बुलावत ही अपने टीम के नायिका के, जो लेडीज काम करत हैं भैया, प्रिया जी, आइए। कट करे। भैया, ये यही प्रिया जी बहुत अच्छा नायिका काम करथिन, तो भैया इनका मिष्ठान टी-शर्ट देके ना सम्मानित करते ही। हैप्पी दीपावली। हैप्पी दिवाली। बड़ी मेहनत करथिन ये, ये ना होतिन तो हम सब न होइत, यहाँ जगह न पहुँच पाए जहाँ पहुँचा दिए हैं। धन्यवाद, ढेर सारी शुभकामनाएं। और हम तीसरा आदमी बुलावे चाहते ही सुनील भैया के। सुनील भैया। तो नमस्कार भैया, अरे ये भैया सुनील भैया हैं ना, और रही बात, चाहे जहाँ लंबी टूर पर हमसे जाइत है, सबसे ज्यादा मदद भैया से रहत है इनकर, और भैया मिष्ठान टी-शर्ट देके एकदम हीरो है, हीरो हमारी टीम के। हैप्पी दिवाली। बहुत बहुत धन्यवाद, हैप्पी दिवाली। अपने और दूसरे मेंबर बुलावे चाहते हैं, जो हमार बचपन साथी यहाँ रंजीत कुमार भैया। संघाती। संघाती साथी दोनों वहाँ ना, भाई से हमसे जान ला, बहुत छोट छोट रहे। हाँ, हाँ। तो भाई के साथी अपन अपन बात कबहूँ से बतावत ना एक दूसरे के। भैया, टी-शर्ट देख स्वागत। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। और आप सबके एक और खुशखबरी बतावे चाहत ही, हमरे साथे जे कॉमेडी करता शुरू से लेके अंत तक, अबे तक करते ही आवत हा भैया, हम उनका बुलावे चाहते धर्मेंद्र जी के हमरे सामने। भैया, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। भैया, भैया, ये धर्मेंद्र जी हैं भैया, ये बंटी के दाहिना हाथ, बावा ना कहबे, बावा तो यार एक दाहिना हाथ आए। ढेर सारी शुभकामनाएं। ये ना रहे भैया, हमार कॉमेडी नहीं पावे और कॉमेडी में पूरा हाथ हमार बटावतिन। और एक चीज और बचा बा गुरुजी खातिर, और ये रहा गुरुजी, आप खातिर ही रखें, आप आशीर्वाद कामना करें। और भैया, ये बचपन से हमारे कॉमेडी सिखावा चलावत हा, लमसम 2017 से हमका सिखावत हा, सिखात चला आवत है। भैया गुरुजी प्रणाम करते ही। अपने टीम के सभी मेंबर को दीपावली की हार्दिक ढेर सारी शुभकामनाएं। सभी सुखी रहें और इसी तरह एकता बना के रखें हमारी टीम को, एक दूसरे को अपना प्रेम बांटते रहें, ताकि हमारी टीम आप लोगों के प्यार दुलार से इसी ढंग से चलती रहे। और एक आदमी और बचन भैया, बहुत महान आदमी, और जो कैमरा से लेके एडिटिंग तक पूरा संभालत हिन भैया संदीप राजा, हमरे सामने आवे। तो भैया, ये हैं संदीप राजा और सब पर्दा के आगे काम करथिन, ये पर्दा के पीछे से काम करथिन, ऐसा काम करथिन ना, हमसे ज्यादा तारीफ भैया के होता है। भैया, मिष्ठान और टी-शर्ट आप खातिर। हैप्पी दिवाली भैया। हैप्पी दिवाली। आवे वाले समय से अब पर्दा के आगे से काम करेंगे। देख लेबा, 2 दिन बाद सोचे 3 तारीख के पर्दा के आगे पे इतना धुआंधार काम करी ना कि बंटी भैया जन मजाक उड़ावता है, ठीक ना है। मजाक ना उड़ाओ। भैया, आपके बच्चे भैया? बाकी हम बचाइए हो ना। भैया, अब हमारे टीम के महान कलाकार, जेकरे दम पे ई पूरी टीम हमार चलत बा, बंटी भक्ति जागरण ग्रुप, फतेहपुर स्टार बॉय के महान नायक हैं। हम चाहब हमारी टीम के सभी लोग हाथ बटाए के इनका उपहार दें। ये सब लोग हमारी टीम के सभी मेंबर, क्योंकि हमारी क्षमता ना अकेले दे पाई हम इतना। आओ भैया, आपो बाबा। भैया, भैया पीछे होता है। बेईमानी ना हो चाहे। हाँ, भैया। बंटी भैया की दीपावली की ढेर सारी शुभकामनाएं। बधाई, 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 बधाई। भैया, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हैप्पी हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। ढेर सारी शुभकामनाएं।